माए, माए। अरे अम्मा ना, ना यार। अम्मा ना मांगत है भैया, भीख मांगत है यार। माए। आवा ले चला, आवा, आवा, आवा तू, आवा। भीख मांगे आवा। आवा तू। अम्मा ना। माए। माए। भीख दे दे भैया। अरे यार, एकदम हट्टा कट्टा दिखाता, भीख मांगता था तू। न लूल, न लंगड़ा, एकदम बेहतरीन दिखाता, जाके मेहनत करा। भैया, भीख मांगे में कम मेहनत है। अरे, मजा आवत होई भीख मांगे। तू एमा कम मेहनत नहीं है। का मेहनत यार? अब मेहनत ना, ना भैया, गाँव गाँव दौड़त ही चला। तू हमरन के ना एक दिन मांग के दिखा दे। नहीं, हमका नहीं मांगे का है ना, सबका आदत बन गया, खाली बैठा रहा, खाए के मिले, चार घर चार लिया बस। बताओ। ये तू जा भैया, बकवास ना करा। ठीक है, बकवास ना करा, फिर चला जाए तो नहीं मारा भैया, सही निकल लेंगे। तो हमरन के ना तू मांग के दिखाओ, जो उनका काम में मेहनत ना है ना। कौन मेहनत यहाँ है ना? आदत पड़ गया हराम घरे घरे, दुआरे दुआरे मांगत ही। चला, एको घरे तू मांग के दिखाए दे हमका। तो हम बगैर लेहे जाब ना। अरे, ऐसे कैसे ना जाब? चला, निकल, फालतू बात ना नहीं, हम नहीं, धरना दे दे रही, बैठा। धरना दे बजाए, कहूँ तुम धरना दे, चला। नहीं, हम चला, नहीं, ढकेल ढकेल दे, लाख रुपया जाबा सही। तू भीख दे दे, हम चला जाबे। ना देबे ना, काहे दी हम? तो फिर कैसे कहता भीख मांगे में हाथ मांगना? हराम क्या काम कर देगी, मेहनत करके क्या कमाओ। हम भीख लेके बगैर जाब ना। चला जा, चुपचाप से, नहीं कनपटवा लाल कर दे कार्रवाई। तू लाल कह जा, हम लेकिन भीख बगैर लेहे ना जाब। भीख मांगे आवा, रुआब दिखावत है। ऐसे भीख मांगा जाता है? तो जौन कहा था, मेहनत कम लागत है, घरे घरे, गाँव गाँव दौड़त ही, अब तोहरे दुआरे आई, तो तू हमका बगैर भीख दे भगा देबा? हाँ, तो और क्या, हमार मन हम बगैर ले जाब ना भैया, नहीं। ज्यादा बोलबो ना, तो ये घंटा घंटा मारो। ए, ए। 50 की कटोरा रखी है, कटोरा दाल चावल, कटोरा पैसा। हाँ। जैसे क्यों मिल जाते, ये खाए वाली खाए। चल, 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 चल। हम बगैर ले जाओ। चला जा यहाँ से। ना। पता नहीं, पे चाटन घुमा देते। नहीं भैया, भाई डंडा दे दे हमका भीख। हम जाना हमका भीख। भीख दे ना, 112 नंबर वाला ले भाई। क्या बुलाएगा? 112, 212 बुलाएगा। चला। भीख चाहिए। यार, यार, दिमाग में खराब करा। कौन भिखारी है तू, जो ना परेशान करे? जा, जा, चलो, जा भैया। जा भाई साहब, जा भिखारी। निकल ले, निकल ले, चला। काहे के का कहे कि मेहनत ना लगा था, इतना मेहनत क्या है? मेहनत है, जो मैं आधी दूर आया, जो मैं साइकिल से, गाड़ी से, फिर जो मैं झोला झंडी लिया, कुर्ता पैजामा पहना, निकल लिया कटोरा लेके। जा, बगैर नहीं जा। ना, जा, नहीं, मारा जो पेटवा फुलाया, हर ये खाए, खाए के ना। निकल जाए सब भाई। माय। आओ, कहूँ जाके मांगे, चला। माय, माय। मैं क्यों नहीं ना, घर बंद है, चला। अरे भैया, हम कहूँ मांगत ना, ना, हम भीख मांगत हैं। ए, देखा हो, हमारा पैसा ले लेता है। हम बड़ा भिखारी यहाँ कहा था कि जब ना हम बहुत बड़ा भिखारी हैं। जौन हम पाए रहे, वो ले ले, भिखियो ना देता। हमका भीख दे, हमारा पैसा दे दे। हम भाग के ले जाओ, हम ना हमार पैसा जौन मांगे रहे, वो ले ले। हम ना, हमका हमार पैसा दे। भाई तो हमारा घर ना आज उतरे क्या जा। जौन भैया मांगे रहे, वो ले ले, हमसे बड़ा भिखारी तो नहीं आए। देख ले, भीख दिए बजाय भीख ले ले हमारा। और कहता है कि हट्टा कट्टा मेहनत करा, और जौन मांगे रहे, वो ले ले। हमसे बड़ा भिखारी तू आ। सब जो ले रहे, पाए रहे, वो ले ले। माए, माए, माए। अरे भैया, कुछ दे जा हमहू का। बाबा, दुआ करा, हमार जल्दी बियाह हो जा, जौन मांगा वही दे दे, तोरे, तुमका पूरा दुकनिया दे दे तोरे। तोहार बियाह हो जाए भैया। दुआ दे दे बाबा। हम दुआ देत ही भैया कि तोहार बियाह बहुत जल्दी हो जाए और तू हमका पहले भीख दे, अब की ना होए ना, कहूँ से हम तोहर भगा के लाके दे देब। ठीक बा। देखी जाई मांगे वांगे ना, कहूँ से पकड़ लाऊ, वहीं लाके तुम्हें दे दे। जा भैया, अल्लाह तोहार बियाह जल्दी करावे, जोड़ा जल्दी मिलावे। हाँ, आज तोहरे अम्मा के बार नोचे पतोह उनके। भैया, अरे वही दे, तुम कुछ देबा? काफी में लड़का ही भैया। दे दे ना, शराब दे दे, मेहररुआ भाग गई तो। वाह, हम मांगत ही नहीं मांगे लागे। हम मांगत ही, हम ही नहीं मांगे लागे। चला भैया।